माई लोगिन आई हन बीए फर्स्ट ईयर कई के ना। अरे हमई कुल मिली जना समझे रहत हन कि हम कुछ जनबई नाई करी। अब ई नाई जानत हन एनसी माई लोगिन से ज्यादा ही हम पढ़ाई किए हई। एनन हइन घमंडी, सोचत हइन जैसे हम कहब वैसे ये चलिहैं। हम काउ कही, मेरे कुछ समझ में नाई आवत। अब हमई अम्मा से बतियाइ के परे। बतावा, इतना हमार सीना पिराता तबो हम कामे काजे के हम बिना हाथ बटाए रहिता। और उनकर माई लोगों के पता नाई सब कहाँ। जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़े, एकदम बिजोड़ बाटे हो। ए दीदी। का हो? चला रील बनावा जाए, बहुत मन करता। हाँ, तू काम धंधा होइ गवा? हाँ, काम धंधा होइ गवा, रील बहुत फ्री बा, मतलब नेट फ्री बा। इन्हें बर्तन तो ना, नेट फ्री बा, बर्तनो चूल्हा कई भऊ? अरे बड़की दीदी हैं करिहें और का। बड़की दीदी के हमहू छोड़ दे, तोहू छोड़ दे, कितना बड़की दीदी करी? कम से कम तू छोटवारा तो है। अरे बा, उतना कराई। अरे तो तू छोटवारा, तोहे जाके काम हाथ बटावे चाहत रहा ने। चल अब बाद में हो, पहले चला रील बना जाए। ओ भाई के रील बनावे ना, लेके बोंगरा उठाए के मारी ना, पछवाड़े ही लाल होए। पहले तहार लाल होए, बड़ी तू हो ना। हाँ, तो हम घाम लेते, हमार तबीयत ना सही बा, हम ही बिना घामे बैठी घाम लेते। हमार मुँह वाली जिन ले। अबे दीदी, तू रील बनावत रहो, झूठ जिन बोला। चला दीदी, दीदी चला भैया मार, चलो, चलो, चलो। अरे तो तू जेकर जीव पकड़ा ना, छोड़े थोड़ी जाना तू। तब का तू गोजर हऊ। चला, चला बनाई। इन्हें घरे में बैठी है, हम आलू खन के लिए आए खेते से, बाहरे फैलाए। अब हम चली अइहे कई, अब कुल भरी है, कई है धरी। अब ये सब है, ये काम मनमानी भाई है। बड़का का अम्मा? आए ओनही से बोलबू कि ना बोलबू? कैसे बोली, बोलते बाटी दिना भर। बड़ा घमंड रखे रहू, हमरे तीन तीन पतोह हइन घरे में, आ जाई, हमें केहू करे के ना परे। और अउतई मान तो है, लग गऊ नौकरानी करई। अब इहे तो नौकरानी देखत हऊ तू? इहे तो हम देखत, हमार नसीब कितना खराब बा। घमंड के मैं तीन ठे बेटवा, तोहार नसीब नाई खराब बा, तू खुद खराब करे हऊ नसीब। कबहू डांटत हऊ, बोलत हऊ कि जवन हऊ, चल के तोहन काम धाम कर। अरे हम कह तू बड़ सियान हऊ, तू लिया लिया जाबू खेते में। खेते में हम जाई अकेले ही मारी, बर्तन माजी, बनाई, खियाई, और बर्तन अब एक तसला भर के धरा बा, देखा के माजत बर्तन। अब जिन बर्तन माजे जाओ, अब जिन खाना बनाओ तू। का करब, अब है ना जाई, सोची थे ना छोटवा रही, जाए दे, जाए दे, आप सुधर जाए, आप सुधर जाए, ना मन बढ़ा जाता। दोनों मिले सच के गई ना रील बनावे खेते कोरी। अरे मोरी माई, अब हम जात उनके सबके बताओ। कहाँ जा? मनमानी भाई है। पहले डांट रखे होते तो आज ही दिन ना देखे पड़त। हाँ, ओहरा गई हैं। चलो, मऊ आवत है। छोटकी तई गाई रे, तोरे मुँह में बड़ा अच्छा लागत गाना, चल गाओ। गाय बनाई? हाँ, तई गाओ। एक्टिंग करूँ? हाँ, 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 करो। सोचनी कि नैहर से नीक ससुरार मिली हो, हमके सास ससुर भसुर के प्यार मिली हो। शादी क के फंस गई दैया रे दैया, देवर माने चटनी, देवर माने चटनी, सलाद मांगे सैया, देवर मांगे चटनी, सलाद मांगे सैया। सांस फूले लगा। तो बैठ जा, मिलारी नहीं है, हाउल स्टैंड के चल रील बना, रील बना। अरे बाप रे बाप, तू सब रील बनावे आई है, उहे माई बन के। ठीक बाटे। नहीं, नहीं, अम्मा। का भो अम्मा? का बतलात हऊ? तूने बेटवा लगे फोन लगा रहे। मार बेखन झापा, बेटवा कि ना दीदी? अरे, बर्तन के माजे? हे अम्मा, हम बैठी रही, हमें जबरदस्ती से खींच लेके आई है। अरे अम्मा वाली, तोहरा सबके तो लागम मारे ना, तो आज का दिमाग ठंडा हो जाए। हम सोचे अम्मा आज हमरा खजुआ आता, तो कुल गोड़वा में, हम कहत रहे, हमें धूरी माटी से बहुत एलर्जी बा, ये में जबरदस्ती लेके आई है। अच्छा, चला जल्दी बर्तन माजे जा। हाँ, हाँ, हाँ। अब तोहार खाना बना, तोहार बर्तन माजे के, अब बड़की कुछ हे अम्मा, हम बर्तन ना माज पाऊ। हमें बड़ा एलर्जी, देखा, अम्मा खजुआ आता। बड़ा अच्छा ना। कहीं एमए बीए पास, मोर पढ़ाई भई नास, माजी तोहरे घरे रोज बर्तनवा, माजी तोहरे घरे। अब डंडा लेके आई, तब इन्हन भाग रे। लंबोदरी भाग जा, तो मैं छोड़ देता। ए बड़की। का अम्मा? यहाँ बैठी हो? हाँ। अरे भगवान, का बताई, हम तो देखा थक गया था ई है। का भा? का कहिन उन्हन? कहाँ हईन? अरे उन्हने जवन कूदत हईन ऐसे ऐसे ना। अरे मोरी माई, हम तो थक गए। का बताई, हम इतना परेशान हो गए ही ना, हम बेटवा बोलाए के ना, इनके सबका कुछ आई काजे से ही है। उनके सभी के लाज शरम बा ना कि बड़ सियान के घरे में हो डांट लगावई। मनसेधु ना आई है ना, बौरा जात गई हैं। इतना दिन में अम्मा हमार मनसेधु रहत होई के बियाह सुतरी है, बाहर रहत है। कभो इतना मनमानी नाहीं करे, जितना इन्हन दोनों अत्याचार घरे में कइ दिए हैं। रह गया, वहाँ बोलाव के फैसला कइ दी थी। तू का चाहत हौ? हम ये चाहत ही, तब वो दू जने घरे में करे है, छोटको जने घरे में करे, मझिलको जने तोहे संगे चले। अब तू एको काम जिन करा। हाँ। आवत हैं दोनों। आओ। ए छोटकी, बड़की। का हवे अम्मा? अरे का दे बैठत जा। अरे होश में हो जा, लाज शरम बा कि ना? शरम होई के पी ले गई है रे। ये बताओ। बैठा जाओ घरे, बतावा, हमार माई है, हमसे बड़ हो गई है। ए दीदी, हम तो कराही धोल नाहीं पीत ने। हमने कराही, हमने पेनी ना चाटीत, मलाई ना खाइत हमने। आवाज बंद करके बैठत जा। हमने स्टैंडर्ड वाली है। हमने आवाज बंद कर घरे खाई। चुप रे। हम बहुत बड़के घरे खाई। चुप रह नाहीं। तो का काहे बिन बोलाऊ अम्मा, ओका बतावा। ये बतावत है, ये एक खाना बनाई है, एक घरे में का। हे, तो हमार हाथ घर खाना बनाई है। ए, ए, अब हम मार, मार देब हम। तू खाना बनाबू, सबरे नाश्ता चाय देबू, फिर खाना बनाबू, बर्तन मजू धोबू। बनाइए, कर लेना, खाई ली। अब हम मार के निकाल दे, चली जाबू नैहरे अपने। हे दीदी। और तू हो? हम अलगे रहा भैया, हम सब खाना ना बना खियाऊ। हमहूँ अलगे रहा। हाँ। अब का करी है? अब तू जाना का करबू, तू तो सास आई। तू से अब बतावा का होए? हमार मनसेधू बम्बई बा, हम जाते मनसेधू लगे पने, हाँ, हम खाना न हम आ जाते नैहरे। एलर्जी बा। अच्छा, जा, जा, यहाँ से निकल, जा, जा। अम्मा, नहीं, टंगिया था सटका ही निपुर जा, जा, ये छटंका माई। ला, अम्मा, टंगिया। लाज शरम आवत रहे ना, लाज शरम नाहीं लागत है, सास है, सास बैठी है ना, तहाँ से एक लात उठत बाटे। जेकर लागे शरम, ओकर खूटे करा। हाँ, बहुत सही कहे। ये नैहर में कई कई आवत गई है तू सभी। तो मार दे का हम, हमरे गुस्सा लग जाता है यार। अपने बेटवा के फोन लगाई कही था, हमें अपन अपन मेहर लिए जाए, और हम दू जनी रहब, अपन पोई खाई लेब। बहुत दिन हो गए उनसे मिले, बुला दे। हाँ। दे फोन, दे, दे फोनवा में। कम से कम दिल्ली के नजारा देख ले। आ दे फोनवा हमके। अरे, हे, चला, रील बनावा जाए, चला। ये में बुलाऊ है? का करी है? ए, दिखाई दे। हेलो, हाय। हाय। हाय गाइस, नमस्कार। और ये है हमार जेठान। हाँ। ये है हमार सास। ये हमार बूढ़ा है। अरे, आ, आ, ई बताओ, ई बताओ, ई बताओ, करे हे लमकी, तोरे लाज शरम बा रे? खड़ी हो, खड़ी हो, उठ, उठ। तोरे लाज शरम बा? लमकी भाग। अरे, छोड़ दी दीदी, अब गलती पढ़ी लिखी भई हऊ माई, पढ़ी लिखी भई हऊ तू। ऊपर ना कर। पढ़ी लिखी भई है। अरे, तोका समझ में आता ते कैसे करे, तोका समझ में केकरे सामने तक बात करत है? सास है ना? सास है ना? सास है ना? है के है तोर? है सब सास। हम का है? पर हमसे काम ना हो, खजुआत में एलर्जी बा। हम का है? तू बड़की माई हो। तू बहन हो। के है रे तोर? हाँ, अम्मा है ना, अम्मा। हम के है? तू बड़की माँ, मतलब बड़की माँ ना, हम वो जेठान हो। रसगुल्ला शरम बा तोहे सबके? और तू बॉस हो हमार। हम एकर बॉस है। रसगुल्ला शरम बा कि नहीं बा? कैसे लाज होत है? गोड़ धर, माफी मांग। गोड़ धर, माफी मांग। तो तू मार धरबू? अच्छा। खुश रहा। शरम ना आई आवत, एकदम हद पार कर दे हो तू। हमरा धरा। जा घर, सुना पहले। जा घर में। सुना पहले। हाँ। तुरंत जितना बर्तन बा उठाए के दुनो जनी माज ले आवा और घरे में खाना बन जाए चाहे। और हम जाते चाय बनवे, बर्तन मजिए। आज से दुनो जनी घरे में पूरा काम करे के बा, बड़का ना ही करे। चलो सीधा हटा। दोनों जने चली जा ठीक सामने से। ई का कहि देबो? अम्मा हो, आज के बाद तू अपन आराम से बैठा, ना तो ऐसे बैठे रह जाता, हिला डोला, लेकिन काम तोहे एक्कौ ना छुए। तीन तीन पतोह तोहरे घरे में रह के और तू चला जवन हो गई, भगनी मुतनी करा, दुनिया भरे काम तोहरे ऊपर ठेला बाटे। अगर इन्हन के हम कड़ाई से न रखब ना, इन्हन ऊपर एकदम कपारे चढ़ के तांडव मचाई देई। अब तू एका देखभाल करूँगा, अब हम ना कर पाए, हम काम अबे तक हम बोलत ना रहे, जाए दे, लड़कियां हैं ना, सुधर जाए, अब सुधर जाए, लेकिन ये सब अति कही। हमार गोड़ पिराता है। ठीक बा, जा अम्मा, ये नहीं सकता हम सुधारब, हम कहा ना आइबे, ये संस्कार, ये कुछ शौर सीख के आए हैं नैहरवा से, करही क्या? ये कुल करही ने, सुधर जा, जाओ तू सब। छोटकी रे, ए छोटकी। का बा दीदी? जात हई खेते में। आवत ला ई दुआर घर एकदम साफ हो जाए, चाहे दुआर बड़की एक दीदी कतवा कह जा, हम जात हई चाय बनवाए। ई जिन का सोचा कबे बड़की दीदी दू थबड़ा पर तो हम पड़ जाए। चल निकल। दीदी बरो पिराता, जाके तेल ओल लगावे। जो तुरंत। माई लोगो, ये सभी हमार माई भाई हैं, सास के माई भाई हैं।